जल्दी करने में दिखावे ना करबा तू कहाँ बाटिया, मतलब कि हम दिखावे ना करो कहाँ। गाइस देखिए, हमारी बेइज्जती कर रहा साला ये, बोल रहा है तुम कैमरे में दिखोगे ही नहीं। दिखा रहा। गाइस, वीडियो शूटिंग होती है, विनय भाई आ गया है। अब वीडियो शूटिंग कहा था, तू दिखावे न करवा मोबाइलिए में। बड़ी बेइज्जती है यार। तो गाइस, वीडियो बहुत तगड़ा सुहाना मौसम है यार, लेकिन एक बात यह है, मौसम तो बहुत तगड़ा खतरनाक है, बैकग्राउंड एकदम पूरा चीरता है। ये यार, हियाँ ना कैमरो के बात भाई आज पिलावे का है, 30,000 के पिलावे का है। कहाँ बात कर रहे भैया? दिल्ली में, और कहीं है? तो भाई, अंबानी भाई हमारे कैमरा लाने जा रहे हैं, इसी खुशी में हम आपको छाट पकौड़ा खिलाने का वादा रखते हैं। गाइस, कैमरा आने वाला है, बस 1-2 महीने में आ जाएगा हमारे पास कैमरा DSLR। जुआ है और जुआ में पैसा लगाने दे। नहीं, कैमरा जानता, हाँ, ए। बढ़ाने दे। हाँ। 20,000 के लैपटॉप और 30,000 कैमरा और माइक जो लाओ के लाओ इनका। कब चलता है, लाओ तो आप? अरे अबे ना आई, खाली दिए थे खुशी तौर के। अरे नहीं। ओ, गो नहीं फूट, भुनरा पहले पियल के बाहर गप, गप। अरे हम कहीं वीडियो ना बना के डाल दी। हम बोले तो रुक जा, मैं छोड़ दे। हम कहीं वीडियो ना बना दी और मनई देख लिए। जीपू को दुई पल के खुशी दे दी। दो पल की खुशी, दो पल की खुशी देकर चला, लाओ बनाई। देते क्यों हो? ले। अरे तो रोक रोक बनाओ, पर डायरेक्ट बना देबे। हम बना लेबे, तू चला, ठीक है। देखा, वीडियो शूटिंग हो चलती है। अब देख ले, हमरे के में सही होता है कि इनके के में। बेइज्जती करवा हमार। ये भैया, हमार 4000 वाला फोन है भैया, सेकंड हैंड। चला, चालू कर, चलता है। चला, रुको, रुको। चालू है, तू अपने हिसाब से मैनेज कर, आवा। भैया, हमके जाना था, हमारा घर देखे यहाँ। अरे, ना तू हमारा घर जाना था, ना तू हमके कबो देखे हा, ना हम कबो तोहरे गाँव में आई थे। ये तो बहुत अच्छी बात है भैया। हम पूरा एकर रट डाले रहे, कब से देख के बना। देखा पहले सही है कि नहीं? अरे, वो हम जानते, वो सही है, हमरे बोले में गड़बड़, तोहरे कैमरा में सही रहा बस। चला भाई। चला। ओ मलिया कूद के भागे वाला बस। चला, रोल, रुक जा। एक्शन। भाग जल्दी। और जो, भाग जा, भाग जा। घरे चला, देख, मोबाइल में हाथ लेके आया हमार। यार, बहुत तगड़ी है, नजदीको से एकदम ब्लर आवत फोन में, बहुत अच्छा लागत है। जो एकदम ब्लर आवत, पकड़ा। अच्छे लगते हो तुम मुझे। गांड दे दो। साला कोई लग गांड ना दे। हाँ, ठीक, बहुत सड़ा। गाइस, देखिए, ये देखिए गाइस, हमारा चेहरा कितना, यार, ये कितना ब्लर आवत है यार, देखा, तू देखा, नहीं, तू अपने ने देखा, कितना आज तो लग रहा है नहाए गया हुआ, यही लिए अच्छी आवत यार। आओ बना ली जाए वाली। बहुत तगड़ा आज हमारा कैमरे में वीडियो आ रही है गाइस। आज लग रहा है मैं थोड़ा से स्माइल मार लूँ क्या, स्माइल मारना पड़ेगा थोड़ा बहुत, अच्छा आ रहा है। देखिए विनय यहाँ पर है, बहुत दिन बाद इनका बुखार छूटा है, आ गए हैं आज ये भी बाहर घूमने के लिए। विनय, बुखार छोड़ दिस तो है? हाँ। चल, अब विनय के बुखार छोड़ दे है, अब वीडियो शूट हुए वाली है। आज तो कहा था ना शूट हुए, लाइट वाइट का आज व्यवस्था होए, कल वीडियो शूटिंग होए और सब केहू वीडियो शूटिंग होए, बहुत धमाकेदार वीडियो। ए, अब की वीडियो अंदर कौन लेके हो कि भूतही लेके हो भाई? ओके बाद भूतही के बाद एक ठी आए CID। आओ वाले बनाए जाए, वाले बनाते ना, मोबाइल, जल्दी मोबाइल निकाला भैया, हम पूछब। का? हाँ, वाले पूछब। स्क्रिप्ट बताओ, स्क्रिप्ट बताओ जी। स्क्रिप्ट ऐसा है कि तू बैठा रहा, हम तुझसे पूछब भाई के, भैया अपने कालेपन से परेशान है? तो स्क्रिप्ट देखिए, हाँ। स्क्रिप्ट बता रहे हैं, कालेपन से मैं परेशान हूँ, सच में परेशान हूँ, ऐसी कोई बात नहीं है। कहिए हाँ, तो कहिए तो मैं क्या करूँ, भोपड़ी काले जामुन। सारी देखिए।